पैसा लाई चाहे न लाई, तुहें कोई मतलब है? अरे यार, हाँ, एकदम मैं से नहीं भकलोले का? अरे पैसा न लइबो तो गाड़ी का किस्त कौन मेर जमा होई भाई? हैं? आज बिना मोटरसाइकिल लिहा हम वापस जाबै ना। इनकी ऐसे तैसे करो, जब बियाह तय करे आए रहा तब कहे ना कि तिलकिन में मोटरसाइकिल आई, अब टरका देत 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 एक साल बीत गा। आज चले था इन्हें सबका छोड़ब ना, चाहे मोटरसाइकिल दे, चाहे आपन बिटिया लइके आवे अपने घरे। आज बवाल होई के रही, कस के बवाल होई, ये मेर होई ना पाई। हाँ। का बताई, आलू खतम है, केरा खतम है, नवरातों में बड़ी खर्चा। और एक तो ससुरी जैसा नवरात लागी, जैसे महंगाई जाई। आलू होइगा 30 रुपया किलो, केरा होइगा 50 रुपया। अब बताओ, अबहीं 20-20 रुपया में बिकात रहा, लेकिन अब का बताई कि तो लाइके धइ ले 4-6 कुंटल ससुरी और का। पाँव लागे। राज करो, राज करो रे पहुना, का हाल? ठीक है सब। बहुत बढ़िया। कहाँ है, बाजार से रहे हो कि कुछ खास काम थे जैसे? नहीं, नहीं, काम तो बहुत लंबा रहा हमार चाचा। ऐसा है, गड़िया कब देबो? वही लिए आए रहन, सालन बीता जात है शादी के भी। देखो, गड़िया खातिर काहे परेशान हो? पहले पानी धानी पियो। अरे कलुआ, अरे देख यार, देख पहुना है, पानी धानी पियाओ, कहाँ? नहीं चाचा, ऐसा है, हमें आज चाही। ई कहो। ई पैसा फूके हो, फूके हो पैसा, खाना से पेट नाहीं भरता, नमकीन चापे हो। तभी बताओ, ये बताओ, भरता भात रोजे बनवावत है तो ओसे केकै पेट भरी? नहीं, नहीं, बताओ, केकै पेट भरी? एक दिन खाइ ली आदमी कि रोजे खाइ ली? अच्छा, ठीक है, ऐसे करकट ना करो, जाओ या पानी लाओ, पहुना पानी ना, हमें हाल चाल ना पूछो, अपने चापे रहो। ऐसा है, हमें मोटरसाइकिल लाओ, मोटरसाइकिल आज हम लेकर तब जाबे। अरे, परेशान ना हो, परेशान ना हो, सब मिली, समय आवे दियो। तुम्हें जब कह दीन जबान से कि दियब तब दियब, चाहे जब दियब। ना, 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 आज हम लइके तब भाई जाबे, ना तो जाबे ना करे। तो और बढ़िया है। बभने के सेवा करे मौका कहाँ मिलता है? ये रहो, हम तो कही थे कि 2-4-10 दिन रुक जाओ, तो तू ही ना रुकत हो। चलो ठीक है, तू नहीं देबे हो, तू ना देबे हो, ऐसा है, तू बिटिया के अपने वापस लेके आओ, हम घर से खेदे दीत है, जब गाड़ी भेजो तो लड़की भेजो वापस। ए, का कहा तुमने पहुना? ओ हो हो। नहीं, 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 ये में ना ठीक आई। एमे ना ठीक आई? हमें जब गाड़ी दियो, तब तहार बिटिया हियाँ से जाई। अरे, देखो, ये सब, देखो, ऐसा है, बात का समझो। बिटिया के ब्याहे में वैसे इतना कर्जा होइगा, बच्चा पैसा रहा नहीं, बीमार भेन दवाई कराई ली। तो काहे कहे रहा भाई, तुहे नहीं देख रहा तो पहले न बतौते हो। हम शादी करते चाहे ना करते, पहले तो हुकारी भर लियो। तो कब कहा कि ना देबै? तुहे ना कहा है कि ना देबै, देबै। लेकिन अबे थोड़ा सा मौका और दो। अरे तो कई साल बाद देबो भाई, सबे तुरंते पावत है। एक साल हम इंतजार करा, रोजे टरका मारत हो, आज देबे, काल देबे। ऐसा है, 2 महीना और रुको, मिल चल जाए, गन्ना बिकाए, तुम्हें पट्ट से नहीं, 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 कुछ नहीं। ई हम बहुत सुन चुका। अब आज हमें गाड़ी चाही तो चाही, आजे फैसला हो जाई। अच्छा ठीक है, सुनो, चिंता ना करो, चिंता तू ना करो। देखो ऐसा है, कुछ व्यवस्था हम करी थे, तू पहले चाह पानी पियो, खाना पानी खाओ, और तो आज व्यवस्था भी कर देबे, चिंता ना करो। हम पानी धानी ना पीबे, खाली यही बतावे आवा रहा कि अगर गाड़ी काल तक नहीं मिला, ठीक है, हम जाए थे, रुकब तो है ना, तो गाड़ी हमें अगर काल तक नहीं देते तो बिटिया तहार हियाँ मिली मोहारे पा तोरे खड़ी काल। ए, सुन, सुन। ए, पहुना, अरे बात सुना, वैसे नहीं जाओ जाता दुआरे। ए भैया, ओहो, बड़ा का बताई, बड़ा जिद्दी है तो लौंडा है। चला गए? सच, का करे तू निकरवे नहीं क्यों घर में माथा 2 घंटा से भाग गया, गाड़ी खत्ती लियो, बिल्कुल टांट किया है। अरे तो अम्मा पता नहीं कौन है बोरा में एहन बिस्कुट धरे हैं, पूरा बोरा है डार रहा, पूरा टैंकर है डार रहा, कहूँ बिस्कुट ही नहीं मिलत है। अरे तो अब रहे तो धरे रहो का, अब ना निकालो, कोनो कामो नहीं है, गए। ये का है, मने चला गया, रुके चाहे चाय पानी पीते। कही थे मोटरसाइकिल खत्ती परेशान किया है, तब रुके का? तब कंजूसे तुहो थोड़ा कम कह दो भाई, गाड़ी दे दो आदमी से, जब हारा हो कहो कि गाड़ी देबे तो काहे नहीं देते? चुरऊ नहीं कहीं, कहाँ से दे दी धरे हन? साँड़ यस होइ गयो, एको पैसा कमात हो, हैं? तू कमात होते तो हमें दिक्कत रहा, चौपहिया दे देत। लेकिन तू हिये परा हो, परा हो, हिये गाँव ताश खेला, घूमा। खजाई था हम गाँव में, अब्बे मिले था। गाँव में मिले था? ओहो हो हो, ये देख तो लड़का जो है न खानदान निकल गया, और दमादो वैसे मिल गया, अब का कही, तो बड़ी दिक्कत होइगा कुल हमरे लिए। कुछ व्यवस्था हमें बनावे के पड़ी अब। कुछ बनाई थे व्यवस्था, तब दी इनके गाड़ी, और का कही, बड़ा जीव कच्चा है, बड़ा जीव कच्चा है। काका के दे दी मिठाई, नहीं बाकी है और तो पूरा गांव पहुंचाए दे। अरे काका, काका। हैं? का हो? अरे पूरे गांव मिठाई दे दिया रहा, आपक बचा रहा तो देखा लीन जाए। हैं? कस मिठाई हो बाबू? मोटरसाइकिल नवा लायन ना। हैं? मोटरसाइकिल? ए बप्पा तोहर कहते हैं कि पैसा ही नहीं एक्को, और तू मोटरसाइकिल ले आए, कैसे हो? पैसा तो ना है, लेकिन लोन पर ले आए हैं ना। लोन पर? हाँ, अब किस्त भरा करब, 4000 रुपया महीना आवा है। हैं? किस्त महीना महीना भरा करब, अपन कमाए कमाए जानी ना पड़ी। हाँ, ई सभे ले सकत है लोन पर? हाँ, सभे ले सकत है। हाँ, हमू का मिल जाई? हाँ, मिल काहे ना जाई? हैं? हाँ। ये तो भैया बहुत जरूरी है, ऐसा है ना ललन। एक ठो हमहू का दिवा दो बच्चा। तो दिवावे काहे, काल चलो चाहे आज चलो, हजुनिया निकलवाई दी, मनो सुबेरे निकलवाई दी। हाँ। आज निकल जाई? आज ही निकल जाई, अभी तो खुला है ऑफिस। हाँ। ऐसा है, एक ठो गाड़ी दिवा दो, दमाद हमरे बहुत भैया जीव कच्चा किया है, जान लो, आजू यार बिना पानी पिए चला गया है। कहीं नहीं, अगर गाड़ी न दी हो, तो काल बिटिया तोहर घरे होई। अब बताओ का कही? ऐसा है, एक ठो निकलवाए दो, दे दी छुट्टी पाई हो। चलो ठीक है, हम कपड़ा पहिर ली घरे। हैं? अब आजे मन हो निकलवा ले, मन हो काल सवेरे निकलवाओ, जैसे इच्छा हो रहा है। नहीं, ऐसा है। तो चलो हम आई थे कपड़ा पहिरे, आजू ले लो, सुबेरे ना दे दी छुट्टी पाई भैया, जब ये मेरे कर कच्चा मिल गया। हम कपड़ा पहिरी थे, आओ। ठीक है, हैं? ठीक, तुरंत आई थे। ठीक, ठीक। अरे बड़का, लाओ तनी देव तो, हमार कुर्ता देव तो। हैं? अरे हम नवाई गड़िया में का पोछा डारत हो, झूठ है वा का? अरे, पोछ दी, साफ सुथरा रहा, आवे तो देखे तो कहाँ हाथ बढ़िया चमकत गाड़ी दे। चमकत है तो महन चमकत काहे का है जब नवा लायो तब? पप्पा, हैं? एक गाड़ी हमहू निकलवाई दो भाई। ए, एक ठौरा का जुगाड़ ना हो पावत है, तुम्हारे दूसर निकलवाई दे। कमाई लियो तब लियो, कोई रोके है? अब ये कौन मतलब हो भाई, दमादे का पाटे देत हो एकदम, मैं दहेज दहेज, गाड़ी घोड़ा, अब लड़का मांग ले एक ठो, तब कहत हो पैसा ही नहीं है। तो ससुरो जो है कमाओ ना तू, हैं, कमाओ तब लियो, हम कुछ तुहे रोके हन? तोहार ठेका लिहा हन, तुहे अत्ता बड़ा कई दिन खवा दे। अरे, पाए लगे। ए, राज करो, राज करो। हैं? बैठो, बैठो, पहुना, बैठो। अरे, देख ले पहले, कहूँ पुरान तो नहीं खरीद लाए, पेंट वेंट करवाए हो। अरे, पुरान है, नवे लावा है, हैं? हाँ, हाँ, है तो नवे। नवे है? हाँ। ए, ठीक है, तब भैया आप गाड़ी लियो और छुट्टी दियो हमें भैया, और का कही। ठीक है, ठीक है भाई, ये कहे रहो, कोनो बात नहीं है। अरे भाई, बैठो तो, चाय अरे, पानी तो पियो, हाँ? पनिया तो पी लियो। कुछ ना, ले जाइए का, पहले पूजा पाठ करवाए, तू लोग वैसे खड़ियाए हो गाड़ी। अरे, तब वैसे हम कहा, पहले भाई तू देख लियो कि वैसे जो है कि, अरे, पनिया पी ले हो। नहीं, नहीं, पानी ए, वानी ए, ए, अरे, सुनो तो। अरे, पनिया तो पी ले भैया। चाय दियो। अरे हो ले, बड़ा जिद्दी है, बड़ा जिद्दी है हो। ये जिद्दी का है? गाड़ी लेकर निकल गए, कुत्ता की तरह धुतकार देहन तुम्हें। गाड़ी दे दो, घर लिखाई दो, लौंडा का अनाथ आश्रम में डाल दो। डाला ही पड़ी तुम्हें भैया, अब तो यार ऐसा रही। हाँ। दमाद हुए तो कुत्तो भाई शान रहबे करिए, वैसे थोड़े है। हाँ, तो हम बेटिया वाले हुई तो कुत्तो दबे हन। तो हमें हीरो पुके खरीद दो, गोहूं पिसावे जाए के पैदल जाबे। अब हमें पहले ई जुगाड़ लगावे के पड़ी, किस्त या के कैसा जमा करी, हर महीना अब किस्तो दिए के पड़ी। तब देखो, 4000 रुपया महीना कहाँ दे? ये गाड़ी लिया है भाई, किस्त ते जमा करे, गाड़ी दिए ठेका लिया रहो कि गाड़ी के किस्त जमा करे के। अच्छा, किस्त काहे ते जमा करी? ओका जो है हम बतावा थोड़ा है कि लोन पा लिहन है, उन्हें तो पता है कि हार्ड कैश लीन है। हाँ। अब चाहे कुछ करे के पड़ी, जुगाड़ का करिए, पैसा तो है नहीं। और इनका हरामीपंती भी बहुत है, अब जमा करते ही नहीं तो ज्यादा ठीक रहत। जब हम कहा कि पैसा नहीं है, तब ये हमार बात मानी नहीं। हाँ। कुछ ऐसा जुगाड़ लागी कि नहीं चल दिन करी तब ठीक रहा। और बापा मान लियो, अगर जमा न के तो गाड़ी तोहरे नाम पा है भाई, तो खेत तो कुड़ुक्की अपने हुई। कुछ लगाई थे जुगाड़, कुछ लगाई थे, रुको। लगाओ जुगाड़, अम्मा बुलावत हिन, खाए का आओ पहले खाना। जा हुरा, तू तो खाए पिए दिन भर रहा तो साफ कह दियो, खाए खाए के करे कुछ नहीं, खाए थरिया भर। ओहो, क्या बताई, और एक ठो खाए सोइगा किस्त वाला, का बताई। देखो कल्लू, नहीं। जब तुम्हें समझायन है वैसे करो भाई। अरे हम तो समझे हैं, लेकिन उन्हों जिद्दी आदमी आवे कि अइबे ना करे, गाड़ी पाइन गए हैं तो कहे कि का जाबो उनके किया। अइहे, जुगाड़ से वाला हुआ है ना? हाँ। अइहे। अरे मैं कहा है भाई के गाड़ी पाइन गयो है, अब आओ कुछ और तुम्हें देबे हन सामान। अच्छा। आवा करी लेके जंग जस तुम्हें समझावा है वैसे करो। अरे, अरे, आए तो आओ, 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 आओ। आओ, आओ। और हाल चाल ठीक है चाचा? अरे, सब बढ़िया है, बैठो, राज। पाए लगिए। हाँ, और तोहार बढ़िया है? हाँ, और सब ठीक है। आओ बहिनी, ठीक है। हाँ, ठीक ठाक है, कहन रहा तो कहन कि आवाज ना चलबे, बाद में रखो। नहीं, नहीं, ठीक। बैठा था, पानी लेके आओ, अरे, पानी लेके आओ। लाइट है, लाइट है। और मने घर परिवार सब मजे में है? हाँ, हाँ, और सब ठीक ठाक। नहीं, ठीक है, इधर घूम टहर जावा करो, तू तो अउता ही नाहीं हो। अब का है, अब कहब रहा तो आज जरूरी रहा, गड़िया के सर्विसिंगो करवावे के रहा। हाँ, वह तो महीना भर होइगा ना। ले लो, पानी पियो। पानी पियो, पानी पियो। भाई देखो, ऐसा है, गाड़ी तू कहो तो हम सोचा विचारा बहुत, तो हम कहा गाड़ी दियो, जरूरी है। नहीं, गाड़ी जरूरी रहा चाचा, देखो तबे पाया है, बेइज्जती होता है। अरे कोई बात नहीं, हमरे होते बेइज्जती होए पाए। अब तो भाई बेइज्जती ना होत होई, अब तो रोला जमा होई। तो भैया, पूरा जैसे हमरे बिरादरी में कोई पाए नहीं रहा। हाँ, हाँ। तो भाई बताए रहे तो बेइज्जती होता है। अब चौतरफा नाव चलत है भैया। अरे ठीक है, नाव चलत है, लेकिन देखो, दारू महुआ पी के भाई गाड़ी वाड़ी ना चलाओ, तो एकर ठोक ठाक दो। हाँ, रुपया ज्यादा लाग है। घरे लाग पी। अच्छा ठीक है, पानी पिए दो, ज्यादा बतकटही ना करो। हाँ, हाँ, हाँ। परेशान क्या बे, कहूँ ऊसो चढ़ जाए तो और दिक्कत है। ये ना है ऊसो चढ़े, शरीर में कुछ होई तब भाई तो चढ़िए। अच्छा, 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 ऐसा है। गर्मी आज बहुत है बप्पा। हाँ, सुनो भैया। हाँ भैया, गर्मी बहुत है। तू ऐसा कपड़ा निकाल, कपड़ा निकालो इनका, ई निकाल दो और इनका पैंट निकाल दो, लुंगी पहन लो लुंगी भाई। दियो, हाँ, ई पैंट टी शर्ट। लाओ, लुंगी लाओ भैया। लुंगी ले जाओ। लाओ। ला फट से दियो, दूसर ले आओ चाहे। अरे यही ले ले, कौनो बाटा है। भैया, कौनो ऐसा बात नहीं है। ये चाबी खूंटी टांगिए जाओ। हाँ, खूंटी टांगे जिथे लाओ। पैंटो टांग दे भाई। हाँ, हाँ, हाँ। कपड़ा सब निकाल दियो। हाँ, हाँ। जस कहा है, वही ऐसे करियो। ए, मने टांगियो बैठे रहे। हाँ, हाँ, ठीक है। ये ला भैया, सही हाथ से टांगे, कुछ जरूरी चीज रखा है, अरे ठीक है? बिल्कुल सही हाथ के चिंता ना करो, अपना ही घर है, कहूँ हुआँ बहिरे हो। हाँ, दादा, ये पैसा रुपया हाथे लौंडा लफाड़ी है, ना जान पाए कहूँ बहिरे टांग दे। और मजे में हो खूब? हाँ, और सब ठीक ठाक है। नहीं, ठीक है। हाँ भैया, अच्छा, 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 अब हम चले जाओ। हाँ। अब ना रोको। अरे हम कह रहा सुबेरे जात हो, थोड़ा कुछ खाए पी लेते हो तब जाते हो। अब ना, ये देर होत है ना, हमें कामे से थोड़े जाए के है। अच्छा, तो ये अच्छा। वजह से। अरे अब जाओ, देखो भाई, कामो जरूरी है, तो अब हम कहा सर्विसिंग वर्विसिंग होएगा तब सेवा बहुत करे, हमार तो कुछ दे दी नगद आपन खर्चा। अरे, अरे, रुको, रुको। बाभन मनई भाई, हम तुमसे पैसा लिए हैं, का बात? अब जाओ तू, जाओ। नहीं, 10 रुपया कम से कम। ना, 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 ना। नहीं, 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 एक पैसा नहीं। डालो, डालो, लेबे ना करी है, कोई फायदा ही नहीं। का बा हो? हैं? वो गड़बड़ होइगा लागत है। चाचा, कहूँ रुपया रखे रहे, 4000 रुपया रहा। 4000? हाँ, हमें लागत है कहूँ रास्ता में गिरी का। रास्ता में? हाँ। ओहो हो, तो संभार के धरा करो। वो हमें लागत है मोबाइल, वो वही में रखेन। ए, ओहो, ई मोबाइल सब चीज का जड़ है। मोबाइल सब नुकसान कर रहा है। भैया, आपके सही बात याद रखो। अरे, पैसा तहार वैसा ना लेता तू। कुछ दूसरे धरे हो तो दे दो हाथ से भाई। अरे नहीं, नहीं, अब ज्यादा आगे व्यवस्था हो जाए। अरे रुको, रुको। कुर्ता माथे निकाल ला। अरे नहीं, रुको। रुको, पैसा लावे। है, कुर्ता माथे लेके आओ। अरे अब का नाजायज परेशान करत हो, लड़का कहाँ रखे नहीं, हम जाना बड़का दिहिन होई, बड़का कहन दिन है पहले। एका धरो 200 रुपया। हाँ, पेट्रोल है, दवाई लियो हम कहा। ठीक है, ठीक, ठीक है, जरा तब जाए थे दिया, ठीक, पहले। भैया, खुश रहो। निकालियो है, सही जगह धरे है। अरे सही जगह का, तोरे कुर्तम धरे रहन भाई, 4200 रुपया उनका रहा, 200 आता ही नहीं रहा, तो वही 200 उठा के दे दिया, किस्त का पैसा काट दिया और का। 4000 निकाले के चाहिए तो 4200 से काहे साफ कर दियो? अरे तो हम जानत रहे ना, रात भर खाइन पीन ही रुके हैं, तो सुबेरे तो कहूँ ना कहूँ पैसा देहे के पड़ी। हौ बउरा है बिल्कुल नीचे हौ। हाँ। अरे खाली गाड़ी के किस्त के पैसा लेके बा, और नहीं लेके एको पैसा। अच्छा चलो कोई बात नहीं है। अच्छा ठीक है, एक महीना किस्त निपट गया। अगले महीना में देखा जाए बप्पा। ऐसा ही जुगाड़ करे रहो, निपट जाई। भाई देखो जबरदस्ती ली नहीं तो किस्त तो भरबे करे। हाँ, ठीक, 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 चलो। आओ। भाई देखा, सुबेरन कहे ना कि सब बहा दिन के तो तूर का है। तो का ना अबे पहुना आवत हो, गंधाते रहे दुआरा मुहारा जब देखो तब। साफ कर दिया बप्पा, भरा है, बस तुरंते बहाई देबे। नहीं, यही लागे बहाई का, बहाई का तू लेके जाओ, बताई। अरे, थे बहाए है तो। ए, वका मुहारे पहिना धरे हो। ए, अरे आयु गे। आओ, आओ, आओ भाई। अरे, ये हवरिया ले आवे के चाही। अरे ना, ना, सही है, तो यार किनारे रहे तो ज्यादा बढ़िया है। हाँ, आओ, आओ। पाए लगी चाचा। राज करो, बैठो। और मजे में हो? हाँ, और सब ठीक है। चलत ही गाड़ी बढ़िया? हाँ, काम का धंधा बढ़िया चल रहा है, गाड़ी भी बढ़िया चल रहा है। हाँ, भाई का भाई, देखो दूसरे सर्विसिंग के मौका आइगा तो। नहीं, अब करवावे का, परसों करवाइबे। परसों? हाँ, अब काल छुट्टी ना है। हाँ, हाँ। तो परसों करवाई। अच्छा, अच्छा, ठीक है। कहाँ गए कल्लू? अच्छा, यार। पाँई लगी जी। ठीक है भैया, का हाल है? सब बढ़िया है, आशीर्वाद है। नहीं, हाल है पूछबो कि पनियो पिएबो? हाँ, पानी वानी लाओ भैया। हैं? अब बप्पा, एक का बात बताई। हाँ। अम्मा चली गई है खेते क भाई, ताला मार देन बक्सा में, बिस्कुट वही में रखा है, पानी यही है, तब भाई मिल। ऐसा है, ठीक है, तब तक कपड़ा निकारो, आराम से बैठो और तू जाओ फिर गाँव से बिस्कुट लाओ, नहीं पहले तहमत दे, तहमत दे लेके आओ। नहीं, तहमत ना दे पाए भैया। हाँ। पिछले बारी पहिन के गए, पता नहीं कहाँ से ने, भैंसावा दाद है इनके भाई, पूरा जांघे भरे हमरे होइगा है कि आपन तहार, तू आपन लुंगी देव, हम ना दे पाई। अरे तो नंगे हो जाई। हाँ, तो हम घर में रखे हो नौका, तो बक्सा में से लिया आए थे। तो लाओ लेके आओ। हाँ, हम आपन ना देबै। भैया, दूसरा लेके दवाई कराए थे, अभी खबर खबर खजवाई थे। पता नहीं कहाँ से लावा, हमें दाद दाद हइये नहीं है। अरे, लौंडा है, नहीं जान पाओ थे, बुद्धि नहीं है कि कैसे कौन में बात करे के चाही। क्या कही, डीले बाढ़ी का है, दिमाग तो उतरे है ना। जो का कही, देखो कपड़ा उपड़ा निकाल दो, तनी ढील ढाल पहिरे रहो, हवा बयार लागे गर्मी में यहाँ। नहीं, नहीं, बयार दाद तो वाद ई सब ओदी ओदी लागत है यही से। पहिरो भाई। ए, सुनो, एक बात और सुनो। हाँ, बताओ। पैंट बहुत सही टांग्यो, तब के घर जो है कोई घटना ना होए पावे। अरे हाँ, हाँ भैया, जैसे देख दाख के। तब के तो रास्ता ही में यहाँ भाई कहूँ गिरा आए, घर में गिरे तो मिले ना। थोड़ी ना, वो सही कहूँ गलती से होइगा रहा। अरे, देखो, हम ससुराल आए थे तो पैसा रुपया रख के आदमी सभे चलत है। नहीं, नहीं, जरूरी है, दो चार पैसा मान लो, बे, कोई जरूर लागे रास्ता बिरस्ता। हाँ। है, ठीक है। ये लो भैया। हाँ, लो, लेके जाओ। लो, देखो। सहिहार के टांग्यो, मूस मुसरी कहूँ ना पावे। अरे, मूस मुसरी का करी हैं? वह कहे। घर में से चप्पल भी रख दो। भैया, चाबी रख दो, हेराइए। हाँ, तो ले व्यवस्था बनाओ, कुछ खाए और बढ़िया है, सब मजे में हो? हाँ, और सब ठीक है। आशीष देओ हमका मैया, दबदबा हमेशा बना रहे। ओहो हो, बहुत अच्छा, बहुत अच्छा। भैया, साफ होइगा बाबू? अरे हाँ, एकदम साफ कर दिया। हाँ, चाचा, ऐसा अब हम चलित। ठीक है, लेकिन अभी जो है ठीक नहीं लागत है। सुबेरे चल देत हो बिना खाए पिए, जब देखो तब। नहीं, हमें काम है, देखो हम रात रुक पाइबे, बस ई दिन में न रुक पाई हो, संझा कइबे भैया, रात भर रुक सकी थे। अरे ठीक है, चाय पानी पी। लेकिन कर लो भैया, बड़ा अच्छा गाना गावत रहे हो, रियाज करत रहे हो का? हाँ, रियाज करे थे, गाना गावे थे ना। हाँ, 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 बात तो सही है। वैसे हमरे गाँव में एक जन यादव जी भी हैं। हाँ, हाँ। भाई डमरू पर रियाज करत हैं। अरे डमरू? तब आऊ का? उन्हें एक दिन लेके गवा भी संजय दादा के स्टूडियो पर यहाँ। बलरामपुर वाले? हाँ, तो उनके भाई गाइन बजाइन बहुत, लेकिन आवाज बैठाए नहीं पाइन बाजा पे यहाँ। अच्छा, मतलब, स्केल ही नहीं बैठा। हाँ, तो अब लेकिन तू बांसुरी पा करो लौंडे ना, बहुत टॉप आवाज निकली हो। एक मुँह से बांसुरी बजाओ, बगल से गाना गाओ। नहीं, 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 नहीं। वायरल होई ना। ई बताओ, ये बांसुरिया बजे हैं तो गई हैं कैसे? अब वही तो तारीफ ही है ना। दादा, और बहुत दिन वैसे गावत है ए ना। बप्पा, 500 रुपया दे, वाजे बांसुरी लाई बताइए। 500 रुपया कहाँ पाई हो, ऐसा है, ये ऐसे गाओ है भैया। यहू का ले जाओ एक दिन संजय भैया के यहाँ गवाई दो, बहुत जो कच्चा क्या है, कहा था गाना गायब दबदबा वाला। हाँ, दबदबा वाला गाना गाओ, चलत बहुत वायरल होते ना ऐसा ही। हाँ, गाना गायन। हाँ? लेकिन अब लिखे धरे हैं भाई, अब स्टूडियो मिली तब भाई तो गाय पाइबे। हाँ, जायो जीजा के साथे अपने गाय आयो, कोई दिक्कत नहीं है। हाँ, ठीक, ठीक। ठीक है, तब चलित है, हाँ? पाँय लागे, पाँय लागे। चाचा, पाँय लागी। बप्पा, अब की तो जेबे नहीं देखे, और पैसा तो धैलिया न हमें। आपन निकालो। अरे हम आपन निकाल बना। अब की भैया 4500। चप्पल मार दे तू है, जब कही थे कि 4000 से ज्यादा ना लेन करो। अच्छा, 500, अबकी महीना में 3500 लिहो। जाओ कहूँ एको पैसा नहीं तो बांसुरिया कौन में लाई भाई, जब हमें गाना गावे के, सिंगर बने के तब। तो बांसुरी जो है खरीदो अपने पैसा का, कि उनके पैसा चुराए चुराए गइबो, तू कबो गायक ना बन पाइबो। हाँ? रह जाबो वैसा जो है। भाई, मैं भैंसी की दलाली करता, तुम्हें का पता रुपया कोई से लूटिन के लाए हुए हैं। चाहे जहाँ लाए हो, तू कहे से क्या मतलब है जो है, हैं? अच्छा ठीक है, आओ देखी तो, पैसा लाओ, हमें दो, हाथ में दो। दुकान आइगा, ला कुछ गुटखा पानी खाइ ली, तब आगे निकली। पैसा चेक कइली पहिले। हैं? पैसा फिर गायब है। नहीं है। का बात है साला, दुई चक्कर आयन ससुराल, दुई चक्कर पैसा गायब होइ जात है। और जब भी ये बुलावत है, तब भी 1 तारीख का ये हमें बुलावत है। कुछ तो गड़बड़ है, हमें लागत है। अच्छा ठीक है, अब किस बुलावे तब बताई इन्हें कुछ। बप्पा, हैं? फोन काल संझा के कइ दिहो, लेकिन अभी तक देखाई नहीं पड़े, दोपहर होए वाला है। अउते हैं, अउते हैं, यहाँ जरूर दो चक्कर आए, तो अब क्यों है, जुगाड़ से है ना। अरे, आइ जाए तो ठीक है, नहीं तो रुपया ना है, किस्त कौन मेर जमा हुई? आइ गया, आइ गया, आइ गया, आइ गया, आइ गया, आइ गया। आओ, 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 आओ। पाँय लागी जी। खुश रहा भैया, खुश रहा, खुश रहा। का हाल है? बढ़िया है, बढ़िया है, बैठो। और चाचा, का हाल है? सब ठीक है, बढ़िया है जो है। पाँय लागी। राज करो, राज करो, खूब बड़ा हो जाओ, काम धंधा। और बढ़िया है, मजे में हो? हाँ, और सब ठीक है। का बात है, अबकी का ठाने हो? हैं? अबकी? अरे, अबकी जो है उनके थोड़े बुढ़ऊ के वो है, 36 रहा ना। अच्छा, अच्छा, तो महीना महीना परत है ना, ऐसे इतिया लगातार। अरे, अब वो ऐसे, अब सब भवे किन भाई, ए, लुंगी ले आई, लुंगी, नहीं तो गर्मियाइ जइहैं। हाँ, भाई, हाँ। पैंट पहना है। हाँ, हाँ। ला कपड़ा। अब पानी बात से अम्मा कह दो तोरे कि तनी अबकी पेड़ा दिया बढ़िया वाला। हाँ, ठीक। मथुरा के पेड़ा मंगावा है ना, खुरचन वाला। अच्छा, अच्छा, अच्छा। भैया, कपड़ा बदल ले दो, तनी गोड़ हाथ शांत हो, इतना दूर से चल के आए हैं, पानी पी ले, घामे मा है, बेहतर तबीयत खराब हो जाता। अरे नहीं, तो परेशान ना हो, बहुत होशियार आदमी है। होशियार तो हइये हैं। ले भैया। ये लो है। अब एक बात पूछे, हैं? बुरा ना मानियो। का भैया? जब आवत हो तब तो भाई बुशर्ट बदला रहत है, कहूँ टी शर्ट पहिने रहत हो, हाँ। और पैंट ही तहार यक्कै ठो देखी थे, ना होए तो सिवाई दे बप्पई हमार एक आध ठो। अरे नहीं भैया। खर्चा बढ़ाई। पैंट कम से कम 40 ठो है हमरे। हैं? लेकिन कलर हमें ही बड़ा पसंद है ना, तो यही पहिरी था। तुम्हें लागत है कि यक्के है। यक्के में कलर। अरे यार, रह गए बैला, बैला रह गए, बतावा। नहीं, नवा नहीं भाई, यही डिजाइन तो 10 बाजी हो चुका। चला, चला, लेकर पानी धानी लेकर आ। पानी ला भैया। डील बाढ़ गया है, बुद्धि अबहीं अतत है, क्या किया जाए? समझे थे, बहुत बाढ़ गया है, हमें सब पता है। लौंडा है, अब इन्हें का कही? ए पप्पा। का हो? अरे उनके जेब मा कुछ पैसे ना है, खाली 200 रुपया। 200? हाँ। अरे तो यही मेरे को में काम चली। अरे अब हम का जानी, अब की 200 रुपया लेके आए। रुको, अच्छा ठीक है। और सब बढ़िया रहत है? हाँ, हाँ, और सब ठीक है। पैसा रुपया लागत है, नहीं रहत की? पैसा रुपया का करे चाचा, ऐसा है, दिक्कत हो जाता है तो हम का कि पैसा रुपया रखबे छोड़ दे। हैं? खाली 200 रुपया धरे हो जेब में, लड़का कहत। अब वही तेल पेट्रोल के लिए रखे हैं। नहीं तो ऐसा है भैया, जब घर से चलत हो तो पैसा लेके चला करो, वैसे कैसे चल देते हो, कोई काम लग जाए। अब वैसे देखो चाचा, नहीं हमें काम, कौन काम लागी, कोनो काम ही नहीं रहा, नहीं। अब मान लो रस्ता में चलत हो, इतना बड़ी गाड़ी 1 लाख रुपए की लिहा हो, अब रोड एक्सीडेंट हो जाए तो रुपया ना रहे, इलाज कहाँ से होई? यार, हो बड़े यार, वो आदमी ई कुल का बकत हो यार। नहीं, मतलब, काहे, मतलब, गाड़ी में घोड़ा अब टायरे फट जाए, हाँ। हैं, अंचरे पंचर हो जाए तो? नवे गाड़ी है, अबहीं कहाँ फट जाए, वैसा है, पैसा ले चले, दिक्कत हो जात है, गिर पड़ी के बाद दुइ तीन चक्कर, तब से छोड़ दीन पैसा। नहीं तो पैसा धइ के आवा करो, बिना पैसा काहे चलावत हो भाई? अच्छा, ई बताओ, परेशानी तुम्हें लोगन काहे है? नहीं, पैसा हम नहीं रखे हैं। अब तू नातेदार हो तो परेशानी तो होबे करी, पैसा काहे नहीं लाए पहले ई बताओ। फिर वही बात करत हो भैया, हमें काम हो चाचा तब तो रखी कि वैसे रखी, हमें नहीं काम है। अरे तो तुहे नहीं काम है तो कोई काम है, पैसा बिना लेके काहे आए भाई, पहले हमें ई बताओ। कसुआए हैं, हैं? बाजरा है, लागत तो कुछ गड़बड़ ऐसा है। हैं? कि पैसा हम रखी चाहे न रखी। नहीं, काहे ना रखो, काहे ना रखो पैसा, बिना पैसा काहे आयो? अरे हमें सब चीन्हत है ना, सामान वैसे मिल जात है। नहीं, तुम्हें सामान मिले, लेकिन तुम्हें पैसा लेके आओ कि पैसा लायो काहे नहीं, पहले ये बताओ हमें। अरे एकदम खपड़े खाई ली हो, पैसा लाई चाहे ना लाई, तुम्हें कोई मतलब है? अरे यार, हाँ एकदम मैं से नहीं भकलो ले का? अरे पैसा ना लइबो तो गाड़ी का किस्त कौन मेर जमा होई भाई? हैं? किस्त, किस्त, किस्त? का ई गाड़ी लोन पर लिया है का? कर्जा उठाया अरे है? तो लोन पर ना था, बताई दियो। अरे चुप रहो बप्पा, कच्चा कर डारे। अरे लोन पर ना लावे तब का घर खेत बेच दे? जब आवत रहो तब पैना किया रहो, गाड़ी चाहे, गाड़ी चाहे, तो उठाए लाए 10,000 रुपया जमा करके भरो किस्त, गाड़ी चलाओ। भाई देखो, किस्त तो तुम्हें भरे के पड़ी, हम तो खाली गाड़ी लाइन, जब तुम्हें बतावा पैसा नहीं हमरे है, तो यही खातिर तुम्हें महीना महीना बुलावत रहन। पैंट उठाओ, पैंट उठाओ यार, चाबी लाओ बताई। हाँ, तो सुनो, सुनो, सुनो। उधर ला, बैठाई लाई बिटिया, तब हियाँ दुआरे छोड़ी, तब दुआरे छोड़ो। 2 महीने किस्त हम भरी था। और का, तब मने और का करे तुम्हें बुलाई थे अब ये बताओ, तो हमरे बहन का लाइक घरे छोड़ देबो? तो का करबे यार, जब गाड़ी दे करे, गाड़ी देबे ना करे तो का करबे? ठीक है, पहले एक बात सुन लो। चाबी लाओ यार। गाड़ी के तुम्हें किस्त भी जमा करे के पड़ी और हमरे बहन का अपने घरे तुम्हें खुशी मन से रखे के पड़ी, नहीं तो लड़बो मुकदमा हो जाबो जेल। दहेज उत्पीड़न का केस करब भैया, होइगा बहुत तहार। हाँ। बहुत जो कच्चा किया है वैसा है, एक किस्त जो है काल भरे के है, आज 1 तारीख है, काल 2 का किस्त जाई, यही लिए तुम्हें बुलाए थे हर महीना 1 तारीख का यहाँ, का समझो? ठीक है, तुम लोग फंसाए हो ना, जाई थे ऐसे, जाई थे वकील के पास। वकील के? तू जाबा वकील के पास तो कुछ ना कह पाइबो हो। जेला जाबो, जेला अबके। अरे ठीक है बप्पा, कोई बात नहीं, गाड़ी हमें चाहत रहा, गाड़ी मिल गया, किस्त तो भर रहा हूँ। गाड़ी उन्हें दे दो, किस्त भरा, हमें गाड़ी से लेना देना नहीं है। हाँ। अब अबकी मुराही करेन, तो अबकी जान लो मुकदमा अबकी लिखाई, एफआईआर कइ देउ। एफआईआर तो कइ देउ तत्काल, हम तो कही। नहीं, अबही ना करो। हाँ। और रिश्ता बचाए रखो, जब मुराही करें तब करो। अच्छा चलो ठीक है, अगर संझा भरे में फोन फान करा, ना उठइहैं तो काल उनके घरिया चला जाए। हाँ, वह तो चलो पंचायत बटोरा जाए। हाँ। दहेज खातिर बहुत जो परेशान कइ देनी, छोड़ा ना जाए इन्हें।